सब मेला देखे जात हैं, मैं मेला नाहीं देखावे लेके जाते कोई। जा यार, आज कुछ नहीं, आज कौनो काम धंधा ना करे जाबे। हाँ, और ना खाना बनाइब, ना उनके कपड़ा छाँटब, कुछ ना करब आज, जाओ। हाँ, और जैसे वल्ली रहा, वैसे बैठी रहा सारा दिन। हाँ, मेला नाहीं देखावे लेके जात है सब। पूरा टोला मोहल्ला मेला देखे गए रहा, पूरा गाँव, पूरा चौहद्दी ठहिन के, पूरा सराबस्ती जिला के आदमी पूरा आवत है मेला देखे। इतना बम्पर मेला होत है सराबस्ती में ही, ऐसा ही हमें मेला नाहीं देखावे लेके जात है। थोड़ा हमार घर है सराबस्ती से, लेकिन ना लेके जात है हमें मेला देखावे। जाओ, आज तुहू जनी हो, आज तुहू जनी हो, आओ आज खाए पानी खाए निहालो होइ जाइयो। हाँ, आज निहाल होइ जाइयो खाए पानी खाए, कुछ ना करे जाबे, जाओ। कहाँ गए हमार मेहरुआ भैया? कहूँ भाग भाग तो नाहीं गए, कहूँ देखात नाहीं, पूरा घर वर हेर आए हम। हमार मेहरुआ कहाँ गए भैया? तनी देखी तो भैया, हमार मेहरुआ कहाँ है? ई का करत हो भैया? चाहे जौन करी, तुझे कौन मतलब है? अरे हमार करेजा, तू काहे रिसियान हो? करेजा ना किडनी। अरे तू हमार किडनी हो। हम कुछ ना होई, ना किडनी होई, ना का होइगा? का होइगा साहब? काहे रिसियान हो? ए भगवान, तो खुश होइ जाओ। हम ना खुश होबे। काहे, का बतिया है, बताइयो? काहे रिसियान हो, बताओ? तू अपना मेला देखे हो कि नहीं देखे हो? कस मेला? तुका नहीं पता है? हमें नहीं पता है। तुका ऐसे नहीं पता रहत है, तू खाली हमरे कती तुका पता ना है, अपने कती तुका पता रहत है। हम ना यहाँ देखे, कहाँ मेला लागत है? अपना चाहे गयो हो, गप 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 समोसा, पकौड़ी, जलेबी सब खायो है हुआँ, हमरे कती तुका नहीं पता है। ये भगवान, अरे कहाँ मेलवा है, बताइयो, कहाँ मेलवा लाग है? तुका नहीं पता है, श्रावस्ती महोत्सव होत है। हाँ, महोत्सव तो सुनन है। इतना इतना प्रचार होत है, इतना इतना सब चीज होत है, तुका नहीं पता है। हाँ। अत्ते दिन से हल्ला है। तो कहिया शुरू है? कहिया शुरू है? कहिया? हम ना जानते कहिया शुरू है, तू ना जानते तो हमहू ना जानी थे, जाओ। अरे तो तू, अच्छा, ना रिसियाओ, ना रिसियाओ। तू बहुत कंजूस हो, लेट हो, मक्खी चूस के रे नहीं के। भैया लागत है मेलवा देखावे के, बहुत सियान ही मेहरारू के। हम जाने के तू अतना नून चाट के पानी पियो तो सब बियाह ना करे। अरे, तो सब बियाह ना करे तुम। बाप ना रिसिया, ना रिसिया। चल, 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 तू मेला देखाई ले चल। का देखाइबो हुआँ? तू का देखाइबो? हुआँ जौन कुछ देखे के होई तौन देख लिहो। हम नहीं देखे जाइत है। तो सुनेन तो है कि पवन सिंह आ रहे हैं, आवत हैं, तो यही सब बहुत बड़े बड़े कलाकार सब आवत हैं। हाँ। और सबका जेका जेका तू टीवी पे देखा, तो देखे खातिर तरसत हो। देखा यहाँ अपने तू आँखी से देखियो, आँख फैलाए फैलाए सब बहुत बढ़िया बढ़िया, सब बहुत बड़े बड़े सुपर स्टार लोग आवत हैं वहाँ। अरे हमार करेजा, लेकिन यहाँ ना, लेकिन उनका तो देखबे करबे, हम कुछ खाबो करबे वहाँ का जाके। खइहो बताओ, का खइहो बताओ, जौन खवाई देबे, चलो। चलो, अब तोहार दिल खोल के तुका मेला तुम नून चाट के पानी पिए वाले, तुम्हें का खवाइयो बताओ? नहीं, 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 जौन कहो तौन खवाई। तोरे है? हाँ, हाँ, करबे। जाओ, कहूँ हेर लेके आओ कर्जा, हम और मैं लेके चलो मेला। जाइत हन। हाँ। का खइहो? का खइहो? बताइहो। समोसवा खियाई दो ए सैया, हमके चाउमीन खियाई दो ए सैया, कि हमके श्रावस्ती के मेलवा देखाई दो ए सैया। वाह, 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 क्या बात है। श्रावस्ती के मेलवा देखाई दो ए सैया। आय हमार रानी, तुके देखाई देबे श्रावस्ती के मेला। अब हम खुश होइ गए ना, तो कह दियो कि हम ले तुका मेलवा घुमाई देबे हे रानी, तुहे चाउमीन खवाई देबे हे रानी, तुहे श्रावस्ती तो पूरा जंगलवा घुमाई देबे हे रानी। रिसियाओ ना। अच्छा। आज रात चली हो? हाँ। चल मेला देखावे? सब तैयार हो जाओ, झक्कास चला जाई देखे मेला। आज भैया हम जाए थे श्रावस्ती मेला घूमे, श्रावस्ती महोत्सव देखे। और जेका जेका चले के होए ते हमरे साथे चलो। हाँ भैया, लोग, सबे लोग, भाई, भैया, बहिनी, अम्मा, बप्पा, सबे इतना हो, सबे देखत हो, जे देखो हमार वीडियो, आप श्रावस्ती में पहुँचो, बहुत धमाल मचा है श्रावस्ती में। बहुत मेला, बढ़िया मेला बहुत दूर दूर से कलाकार, बम्बई से, सब जगह से आया है। बहुत बढ़िया बढ़िया सुपरस्टार सब आए रहे हैं भैया, बहुत बढ़िया बढ़िया मेला होत अपने है। हम मालकिन का लेके जाबे, मेला दिखावे। खवइयो कि वैसा है? का खइया? और बहुत बढ़िया बढ़िया चीज सब बिकात है खाए पिए वाला। और सुपरस्टार लोगन के दर्शन किहो, जेका जेका ऐसे टीवी पे देखा जात है, उनका देखे खातिर तरसा जात है, देखा है, नेरस देखिहो बढ़िया। हाँ, हाँ। और खूब बढ़िया देखा जाई, उनके दर्शन कीन जाई, दर्शन भेंट दीदार होई, ओकरे बाद में यहाँ हमें खवायो खूब, हाँ। अब चलो, खाना वाना बना जा रहा हूँ। हाँ। अभी कुछ किहो नाहीं है, देखे ना घर में सब परा है वैसे, नाहीं किया ना भाई, अभी कुछ नाहीं किया। तो चलो, बर्तन भाड़ा मांज डालो और खाना बना लो, कुछ खावा पिया तो जाई। हम यही दुनिया से उपास से जाबे हो हुआँ। तो मैं जनता ही नहीं, हम सवेरे से सियान रहन। हाँ। अभी बार बार कुछ ना जाए, सब खजुआत है। तब जाओ, बनाओ ना हो, तब चला जाए। अब जाइत है, तैयारी बनाए ली। हाँ। खाना पानी के, हाँ। ताके खाना पानी बनाए के यहाँ, और तैयार वैयार हो जी अपना, हाँ। ताके चलो। और हे सुनो, जानत नाहीं हो? हाँ, बोलो। पवन सिंह भैया आवत हैं। अच्छा, हाँ। स्टार। बहुत, वाह, वाह, क्या बात है यार, तो मौज आई, धमाल होई, धमाल। धमाल होई। नौका आवत हैं। और चलो उनके सुना जाए बढ़िया, जौन देखा जाए आँखी से, आँखी से खूब देखा जाए, हाँ। नेरे से देखा जाए, टीवी पे देखे के तरसा जात है सब। तब? और नेरे से देखा जाए, हाँ। और खूब खाबे पीबे, तब अइबे घूम के। और भैया, सबे हमार वीडियो देखियो, हम आज रात में जाबे और खूब बढ़िया बढ़िया हुआँ देखबे और खूब बढ़िया बढ़िया खाबे और सब बनाए बनाए छोड़ा जाए। और जेका चले कोई हमरे साथे चलो। हाँ। हम आज चलबे। ठीक? चाउमीन खवइहैं, बर्गर खवइहैं, हाँ। और तो समोसा खवइहैं। कहा ई लोग का लेके जाबे ना सब। का कहत हो? कुछ ना है। कुछ कहो है? कहना कि पैसा वैसा कम है भैया, ना देखिए। तोरे पैसा कम है तब तू कस के हम मरिया जात हो। हम का का खाबे जानत हो? हाँ। चाउमीन। बर्गर बोलते, बर्गर बोलते, का बोलते? Burger. Burger? Burger. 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 हाँ। बर्गर। हाँ। और एक ठो का बोलते हैं? टिकिया। टिकिया। और एक ठो का बोलते हैं? वो जो न तत तत होत है। एहो लंबा लंबा होत है। वो का हम नहीं जानित है। लोला। हाँ? लोलर कुछ बोलत है। रोल है। हम नहीं जानित है। तो चलो मेला में खवा दियो, आओ देख लेबे। हाँ, लंबा लंबा का होत है। हम अभी देखबे नहीं करे लंबा लंबा वाला। ना, चलो, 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 बर्तन चौका करो और तू हम चलो खवाई था। लेके ना जाबे आज। आ? कुछ ना है, चलो। का कहो है? कहे लेके जाओ अब ना। जाओ, क्या? तो लेके अरे, पैसे ना तो कहाँ से लेके चली? तू अबे कह रहा कि चल, चली तो तू कहाँ नहीं लेके जात हो? ले चल भाई पप्पा। तू कह रहा, अरे, तू कहाँ नहीं लेके जात हो? तू का कह रहा? का के हम लेके चलबे? अरे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। हम लेके चली था? हाँ। तू कहाँ नहीं लेके जात हो? पैसा नहीं है। कौन लेके जात हो? लेके जाइयो कि ना जाइयो? लेके जाइयो कि ना जाइयो? ले जाइयो कि ना ले जाइयो? चलो, हाथ धोई दे भैया, ले चलो। कब से करे जाऊँ, पैसा ये लेके? और वही था, नहीं था। ये था, ये था। हाँ, सेठ है ये। जाओ उनसे पैसा लेके आओ। हाँ, सेठ से भाग ले गई भाई। नाम उनका धीरू सेठ। लेके आओ। उनसे भाग ले गई भाई, तब ले चलो, मेरा देखा भाई। दे दिया है? हाँ, दे दिया है, दे दिया है। अच्छा, हाँ। तो जाओ, जाओ लेके आओ। हाँ, जाओ। जाओ, कब से पैसा लेके आओ। चलो, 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 लेके आओ। जाओ, जाओ लेके आओ। जाओ लेके आओ बाबू। जाओ लेके, सब खप से अगर पैसा लेके आई हो। हाँ, जाओ। खप से अगर पैसा। नहीं भैया, छोड़ो, पिंडी छोड़ो। भाग जाए दादा। मार डालो यार। अब मार डालो भैया। चल, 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 तैयार हो जाओ। खप से अगर पैसा लेके आओ। चल, तैयार हो, चल।